भैया लोगे प्रणाम, हम होई पवन गोस्वामी। अपने फेसबुक पेज पवन कुमार गोस्वामी मा एक दिन पोस्ट डाला रहा कि हम कटरा और करनैलगंज के बीच मा पहाड़ापुर चौराहा है, वही के नज़दीक कलवारी गांव है, तो हुएँ भैया हम रहित है। और आप लोग कमेंट मा बतावत जाओ कि कहाँ कहाँ रहत हो आप लोग। तो आप लोगन के जवाब आवा, दुइ तीन वीडियो हम बनाए चुकेन है। अब एम्हा कुछ लोगन के कमेंट हम पढ़ित है। पहिल कमेंट है संतोष गोस्वामी भैया के। संतोष गोस्वामी भैया कहत हैं, "राम राम भाई साहब, प्यारा हरदाही मा रहित है।" तो संतोष भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद, तब तो आप हमरे रिश्तेदारी के हो। और भैया पाटन दीन बाबा, पाटन दीन बाबा कहत हैं कि हम भी गोंडा वाले हैं भैया जी, हम तुहें तो जानते हैं, हम तुहें जानित है भैया कि तू कौने गोंडा वाले हो, कौने गांव के हो। जसवंत तिवारी भैया कहत हैं कि बाबा जी, हम भी कटरा बाजार के रहने वाले हैं। तो बहुत बढ़िया भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। कालिका पांडे भैया लिखत हैं कि हमहू गोंडा के रहे वाले हैं। और मेवा लाल भैया लिखत हैं कि चित्रकूट के रहे वाले हैं। भैया चित्रकूट अइबे हम तो तोरे घरे आइब जरूर। पंडित संतू मिश्रा भैया लिखत हैं कि हमार नाम ले लेना अगले वीडियो में। गुरुजी, कौड़िया बाजार बदापुरवा गांव के रहने वाले हैं। तो भैया कौड़िया बाजार बदापुरवा गांव के रहे वाले हो, आपका बहुत बहुत धन्यवाद। आप हमरे वीडियो पर आवा करत हो, रेगुलर लाइक कमेंट आपके रहत है। टीम प्रदीप मिश्रा नियावा वाले भैया अमदही तरफगंज गोंडा के निवासी हैं, बहुत बढ़िया जवाब लिखिन हैं। और भैया हमरे आइ गए शशि प्रकाश शुक्ला भैया, ये लिखत हैं भैया, बहुत बढ़िया लिखिन हैं, बहुत लंबा, कि बहराइच जन्मभूमि कर्मभूमि यही है, आपकी यादों में जीता हूँ गुरुजी, तकदीर बदल सकती है इंसानों की। जय हो गुरुजी। तो जय हो भैया शशि प्रकाश शुक्ला, आपका बहुत बहुत धन्यवाद। आप रुपईडीहा बहराइच के रहे वाले हो। कौनो दिन हम आइब आपके एरिया मा, आपके घरे जरूर। पंडित श्याम किशोर दुबे भैया बहुत बढ़िया लिखिन है कि सादर प्रणाम आदरणीय श्री, आपसे निवेदन है कि सनातन का प्रचार करिए। राष्ट्रीय सनातन सेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। एकदम लिखते लिखत भैया एकदम खूब भर दिहिन है। अबाबादीन यादव भैया लिखत हैं, यूपी 40 के रहे वाले हन। और ठाकुर जेडी सिंह, ठाकुर जेडी सिंह भैया लिखत हैं कि हम अयोध्या के रहे वाले हन। तो ठाकुर जेडी सिंह भैया, हम अयोध्या वासिन का बहुत प्यार करित है, और अगर हम अयोध्या आइबे तो आपसे बिना मिले आइब ना। उत्तम कुमार भैया लिखिन है नाइस, एक ठोरे पंजा देखाइन है, और पता वता भैया आपन नाई लिखिन है। ब्रजेश कुमार पांडे भैया, ब्रजेश पांडे भैया लिखिन है कि दुबई से, तो ये भैया रहे वाले अपने हिये के हुए हमें लागत है, लेकिन ऐसा ही ते दुबई मा है, तो दुबई मा हमार वीडियो देख रहे हैं। प्रमोद गोस्वामी करनैलगंज के रहे वाले हैं भैया, तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप तो हमरे रिश्तेदारिन मा निकली हो। एमडी अफजल हुसैन श्रृंगनारी धाम बस्ती के रहे वाले हैं। वाह भैया, बहुत बढ़िया नाम है आपके स्थान के, गांव के। अगर हम बस्ती अइबे तो आपके हुआँ आइब जरूर। सुरेश वर्मा भैया, सुरेश वर्मा, सुरेश वर्मा भैया लिखत हैं कि यूपी 43 गोंडा के रहे वाले हन। और अर्जुन पांडे भैया लिखत हैं कि राम राम भैया, सही कहा भैया आपने, साड़ी का ही काम है सूरत में। तो ये भैया हमरे सूरत मा रहत हैं। और अर्जुन पांडे भैया, अर्जुन पांडे भैया, आपके घरा है तरफगंज मा है ना? हम तरफगंज अइबे तो एक ठोरे पहिरे वाली साड़ी, हम अपना पहिरे खातिर साड़ी तुसे लेबे जरूर, तो ध्यान रखे रहो, तोरे घर से हम साड़ी पहिर के निकरब। और राजू गोस्वामी भैया हाथ जोड़त हैं और पता वता नाई लिखिन है। कविता तिवारी लिखिन है सुपर और अपन हाथ देखाइन है, इनहू अपन पता वता नाई लिखिन है। अर्जुन पांडे भैया, अर्जुन पांडे उन्हीं जेके हम अभी चर्चा करत रहन, लिखिन है राम राम गोस्वामी जी, तरफगंज है जन्मभूमि और कर्म भूमि भैया इनके है सूरत, वही साड़ी वाले भैया हुए। पंडित संतु मिश्रा, पंडित संतु मिश्रा भैया कौड़िया बाजार बदापुरवा के रहे वाले हैं, हम आपके नाम लइ चुकन है। और बीके गोस्वामी भैया, देखो बहुत बढ़िया नाम भैया, बीके गोस्वामी, ये हैदरगढ़ बाराबंकी के रहे वाले हैं भैया। तो आपका भैया बहुत बहुत धन्यवाद बीके गोस्वामी भैया। हैदरगढ़ अइबे तो आपके हियाँ आइब जरूर, कहीं ना कहीं रिश्तेदारिन मा जुड़े हो भैया। महेंद्र सिंह, महेंद्र सिंह भैया लिखत हैं, मध्य नगर मेहनौन गोंडा के रहे वाले हैं, हाथ जोड़त हैं भैया। तो आप गोंडा मेहनौन विधानसभा के रहे वाले हो, यह के लिए आपका बहुत बहुत बधाई। पिंटू चौरसिया भैया लिखत हैं कि यूपी 43 मेहनौन विधानसभा 295 भैया, पूरा एड्रेस लिख दीन है। और रोहित राज भैया लिखत है, रोहित राज यूपी कि गोंडा तरफगंज से हैं हम भैया। और राम कुमार वर्मा भैया लिखत हैं कि मलहीपुर श्रावस्ती, ये भैया मलहीपुर श्रावस्ती जिला के रहे वाले हुए। और राजेश प्रसाद गंगा राम पासवान भैया, बड़ा बड़वार नाम है तुहार, डबल डबल। राजेश प्रसाद गंगा राम पासवान भैया, ये लिखत है कि यूपी 43 पिपरा बाजार गोंडा। पिपरा बाजार नाम सुनन है भैया कहूँ। आरएस किंग भैया लिखत है कि जिंदाबाद जिंदाबाद। कोनो आपन पता वता है भैया हमार नाई दिहिन है। सुखराम गिरी लिखत हैं भैया, सुखराम गिरी कुछु नाई लिखिन है। राकेश शुक्ला लिखत हैं कि एक ठोरे मंदिर के फोटो लगाइन है भैया हमरे शुक्ला जी, और ये अपन पता वता लिखिन है, पता बताइन है कि लखनऊ के रहे वाले हन। तो भैया बहुत बहुत धन्यवाद राकेश शुक्ला जी, और लखनऊ अइबे तो हम आपसे मिलब जरूर। जमुना प्रसाद यादव भैया लिखत है कि चनर दीप घाट गोंडा के रहे वाले हैं, तो गोंडा के आप भैया और गोंडा के हमहूँ। और भैया आइगा फिर दोबारा कमेंट शशि प्रकाश भैया के। शशि प्रकाश शुक्ला भैया ये रुपई डीहा बहराइच के रहे वाले हैं। और रिंकू कुमार भैया लिखत हैं कि हम गुरुजी धनौली गोंडा के रहे वाले हैं। तो भैया लोग, आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद। आज हम 32-33 कमेंट पढ़ा है, और लोगन के यह पोस्ट मा जौन कमेंट छूटा है वो हम कल वीडियो बनाई के आप लोगन के सामने सेवा में हाजिर होब। तब तक के लिए हर हर महादेव, जय अवधी, जय।